ए भैया, अरे बेटवा, जिन जा कहे। जाए दो, कुल गलती मान ले, हे बा, जाए। गलती बहुत माने से जाए, जिन जा कहे। ई बच्ची हमार कनी कहाँ चला गा? बतावा, मैडम इतना होमवर्क दे हैं, ओका पढ़े चाहे। ई ना, उ हमें लागत ना, वही संझे के संगे बाटे। दिमाग खराब करबे, इनका पकड़ के लियाई त बताई, होमवर्क करे के बा, पढ़े के बाटे, ये दिन भर घूमते के हाथ है ना, इनका दू डंडा मरबो करी। अबे तक खाना नाहीं खाइस बेटवा हमार, 12 बज गया। बतावा, कमजोर हो चला जात एकदम। हमार गुड्डी दे। हम ना देब। हमार मम्मी खरीद के दिया है। ता मम्मी खरीद के आई थे, हम ना खेलब का? दे। हम ना देब। कैसे ना देबू? तू कब से खेलत, हम ना खेली का? दा। हम ना। मारा है। का हमरे बेटवा के तू छीन दिया हुआ? हमरे बेटवा गुड्डी है, तू कहीं लेबू? चुचबुका जिन का करा, समझू नहीं? हम और खेलब ना। तू कैसे खेलबू? तू हटा जा। खेलब, हम खेलब, खेलब। तू ऐसे, ऐसे ना मारी। अब भैया, और तुमका जौन हो मैडम जी होमवर्क दे, कुछ खियाल बा कि नहीं? चल के हमार नहीं ना। हट। तू लोग कैसे खेले चला जाती है, खाई पी खेल रहा था, मैडम इतना होमवर्क दे हैं, कब करबा? हाँ? मम्मी जान खेलत ही हमारे कुल छीन लेते हैं। हाँ, छीन लेते हैं। तो कर, पहले का ऊपर धर देते हैं। चलो, पहले तार हाथ पैर धो के खाना खियाई दे, ओकरे बाद तू पढ़ा। और पढ़ाई ध्यान देवा करा, ओकरे कुकुरिया के संगे जिन रहा करा, ठीक बा? ठीक बा। हाँ, हर की तो है मना करी, तब तू काहे जाता खेले ओकरे संगे? आज कुकुरिया मारे है ना, अबे जहीं आग लगाई है बूढ़ा से। आवा, जल्दी से हाथ पैर धोवा और चल के जौन हो गई खाना खा। इतना गंदा लगाए है तू, इतना मार मारा तो कभी कहीं काखिन बेटवा अच्छे से रहा करा, तब तू अच्छे से होता नहीं। चलो पहले खाना खाई ला, ओकरे बाद तब तोहे नहवाई। पहले तार होमवर्क आज पूरा करे के बा। मैडम मरती नहीं क्या स्कूल में? हाँ भैया, इधर आ। चल के पहले खाना खाई ला, कुकुरिया आवे ना, आवा। अच्छे से खावा पिया करा, होमवर्क करे के जरूरी रहती है। तू दिन भर घूमत रहत ना, अगर अब ओकरे संगे घूमे जाबा ना, तो हम बहुत मारब। ओसी बोला मत करा करा। ठीक बा। हाँ, बैठा ठीक बा, करत या ओकरे संगे जाबा खेलबा। ई बैठे रह बाबू, खाना लेके आवत ही, ठीक है? ठीक। हाँ। भैया, खाना लेके आए गए हम बाबू। आओ बैठा। अब होमवर्क करा करा बराबर से, समझा? इतना ज्यादा घूमे जो, होमवर्क बराबर करा करा, ठीक है? टमाटर है, खाए लाओ, खाए ला, ओकरे बाद चले के बा तोहका आज बना, वहाँ बाजारे चले के बा। हे मम्मी, हे मम्मी, मऊ खाना दे द्या। सुबेरे से कुछ खाए ना आई है। 20 दाई कह दे, जब बेटवा खाना खियावे लगे कि आवा मत करा करा, कुकुरिया से अपन थोबड़ा देखावे चली आवत ये हुई। चाहे तो स्कूल खिया दू, मऊ दे दे खानवा। हमार बेटवा खाए तो ताना मारबो, ताना मारबो तो। भैया। अब मैं तोहने खिया दे, हम कहा थी हड़ियो मार दे उल्टे खाती। थोबड़ा देखित ना हमका पाप परत है। जनमतई आपन महतारी खाई ले जाऊ, अब ओसे सोचत हूँ हमका खाई ले जाई, तोहार परछाई पड़े न पाए हमरे ऊपर। तू चली जाइए हमरे सामने से। कैसे खाई? बगिए से। खाना खाई आई हैं। ये बुढ़िया जौन है झूठ बोल के कहे हमरे बेटवा के बियाह भरा, मेहरारू मर गई, हमार शादी होई गवा, एक हमरे बेटवा भवा, एक कुकुरिया, हम जानत होई तू यही हो ना, हम ये बियाह नहीं करे होई। चली जाओ उठ के ऐसे। काकी, जब हमको ना इससे खाना तो मना बाटे ने, दे दे। तोहार हिस्सा जा, तोहार माई बनाई धरेन खाबू। चली जा तू। बता दे बजा तोहार महतारी चली गई, तू चली जा तू ना, तब नीक रहा। आई नहीं बैठे। खाना, खाना देखबो, देखबो खाना। भाग ऐसे, भाग, भाग। मम्मी कहे दीदी भगा दू, खाना ना दू। भैया हो, तू थोड़ा सा खा पहले। ए बाबू, सुन पहिले, उ जवन है ना, उ कुकुर ही है, उ तोहार बहिन नाई ना, ठीक बा? ओकर मम्मी मर गई रही, उ छोट के रही ना, ओकर मम्मी मर गई। जब पैदा भई तबे खाई ले गई अपने महतारी के। या नाते ओसी तोहे रिश्ता ना रखे, तोहार कौनो बहिन ओहिन नाई है, ठीक है? तोहका हम बहिन लेके आई, फिर दूसर बहिन लेके आई, अच्छी ले आई, सुंदर ले आई। सुना पहिले, ओकरे संगे खेला, लेकिन ओकरे कुकुरिया के संगे अब जिन खेला, नहीं तो ओका बहुत मार मारा, हाथ गोड़ तोड़ दे, ठीक है? और जाए के तू सीधा होमवर्क करा, जौन मैडम जी देन, पूरा होमवर्क पूरा करा। चलो उठो यहाँ से, जाओ, फटाक से जाओ। चाची, अम्मा कहे दीदी लगे ना जाना। जाना मत बेटा, ठीक है, दीदी के पास। ठीक। वो गंदी लड़की अच्छी नहीं है, ठीक है? ठीक। जाओ, तुम पढ़ाई करो अपना, मैं आ रही हूँ। बेटा गया पढ़ाई करने, अपन सकल लेके चली आई सामने, बेटवा हमार खाना भी नहीं खाए। का भा? मम्मी खाना ना देत है, भूख लगत सुबेरे से। तोहाँ खाना नाहीं दी ना? इतना ठंडी लागत, स्वेटर ना खरीदे, ना चप्पल ही खरीदे हैं। चला बिटिया, चला, हम चलते हैं वहाँ। भैया के जूता, मोजा, सैंडल कुल बा। चला वहाँ देखत है, चला, चला मनमानी। रुक, रुक भाई, रुक रहा। ई बतावा, तोहार मम्मी तोहे खाना ना दी, तो पापा बताए रहो? पापा से डराई थे। काहे डेरात हो? माँ बारू पारू पार मारी न को। अरे मोरी माई रे। चला, चलते हैं, हम तोरे पापा से खुदे बताओ बिटिया। चला। ए दीदी, मम्मी हमका तोका जान कुछ कहे, हमसे बोलू रिसियाऊ जिन ने। हमके भूख लगा बा। चला भाई, मम्मी बाहरे जाई तब तोका चोरी से खाना दे। और देख लेंगे तब मरबो करिए। मरबे करिए। चला तब तक खेला जाए। आवे। लेकिन देखे न पावे। सोचे भैया, पापा कहाँ हैं? खेते में गए हैं। का करबू दीदी? वैसे ही। पापा लगे जाओ मत, नहीं मम्मी फिर मारी। चला हम सब घरे चले। चला। और बियाह नाई करत रहन, हमरे काहे लिए हमके भैया के नान के लड़किया बा, ओका कम से कम देखभाल करिहन। तो अन भैया तो देखभाल के करे के ओका नरक मचाई दिहे हैं। अब बा या बेटवा से बतावे के इहे, का बताए, बहुत टेंशन में बता देब तो उनका इहे। ए माई। का बिटिया? पापा वहीं खेतवा में हैं। पापा हाँ खेतवा में? चला तू कह दे, हमें बहुत डर लागता। चला, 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 सही है। अले का वहीं नहीं तो मम्मी देख लेंगे, हमके फिर मारेंगे। अरे अब न मारे पाइए बिटिया, चला हम चाहते पापा से बताऊ ना। कबो खाना ना देती। चला पापा से हम बताओ। ए माई हो। का बिटिया? अपने बेटवा दो रोटी देंगे, हमके एक कवर देंगे, जैसे कुकुरे कवर फेंक जात है। अरे बिटिया नरक कह दे, चला पापा से खाई तोरे बताओ। अपने बेटवा के चट चट चोंच देंगे, चाय देंगे, हमके ना। चला हे बैठा हम तोहार पापा। का भाई? अरे बेटवा, हम तो परेशान हो चुकी है। कब है? अरे हम का इहे सोचे कि एक बिटिया बदे के एक लियाई पतोह आई, रोटी बना खियाए का दे के। बिटिया बेचारा आज कितना नहीं से दुख सहत बाटे है। का बिट्टी? रोज मारा तीन बार उपार के, खाना नहीं देती। बार उपार के माथे। अब बेटवा कितना दुलरी है, बिटिया की इज्जते नाइन हमरे इहे। हम और भैया खेलत रहे, आइन हमें मार के चली गई, अब खाना देती नहीं। हमसे रोज बतावा था कि नहीं बहुत काजल लड़की कुल हमार रात है, तू हमसे के हम बताओ कब हमें? हमें डर लागत रहा। ये बिटिया डेरात बाटे ये, और तो, वो तो अत्याचार फाड़े। हम जानत रहे मेहरारू कितना मीठई है, सौतेली है, सौतेला व्यवहार करबे करी है, लेकिन नाही एक लड़किया बाटे। अरे तो का हम जानते भैया को ऐसे व्यवहार करी हम, ना के लड़के के मारबो करत हैं? रोज मारत ही। अरे देखा था या पिटिया मारे हैं, या पिटिया लाल देखा था, या होई के बाटे। चल, चल। चल, अब उनका मरम्मत कोई पता लागे। मम्मी, पैसा दे दे। क्या है बाबू, का लोगे? पैसा। पैसा, कितना पैसा लेबा? 10। चला अभी दे, कपड़ा डाल के आवत है, इतना ठीक बा? ठीक बा। अरे, का कर तू हो? ये कपड़ा डालत है। बिट्टी कहाँ बा? नीचे गई हुई हैं। ओकर मारा तू का? नहीं तो कहाँ मारे के, कहाँ मारे? तू तो घरे बैठी हो, हम टमाटर खेत रहे भाई, तो कहे कि बेचारी पहुँची है, माई बतावे लगी हमका। तोहर माई जिंदगी भरे झूठी नहीं आई, वो हमरे खिलाफ भड़कावत रही, तू भड़कत रहा, हम का करी मारी उरी। ए अंशिका। हाँ पापा। मम्मी मारत है? हाँ पापा। का हो? का? काहे मारत है का? काहे ना मारी? और पापा भाई के दो रोटी देंगे, हमें एक कवर देंगे, वो जैसे फेंक देंगे वही, तब खाई। हम ठीका लिया है क्या? जौन हो गए ना, बने खियाई, दुनिया भर सबके हम बने खियाई, करे हम ना खियाई। हमरे एक बेटवा बा, मुही जानी, जेका बिटिया हम ना जानी। जैसे जन्मते अपने महतारी खाई ले गई ना, वैसे तोहू खाई ले जाएगी ना। तुम्हें हम इतनी आजादी दिहा, हम का आजादी दिहा? जिंदगी भर माटी खेते में करत करत थक गया थे। हम जाना तुम्हें देखा थे, जवन जवन कपड़ा पहन के घूमत हऊ, तो लड़के तोहरे पास रहन छोट छोट, पापा, तू कदर ना कइ पावत रहू। पापा, भैया। कदर का, अगर बियाह करत कहीं झूठ बोलत गया कि हमरे जवन को लड़के ना, हम जानत ना, बियाह न करे हो जाए। पापा। ये तावा। मार बेटवा है, तू मत छुआ। नहीं तो ना, हाँ, तो ठीक बा, ठीक तो है बेटवा, पर बेटवा ले रहा, हम कुछ पूछे नहीं। दीदी खाना ना मिलता है? नहीं। अच्छा, का दीदी मम्मी मारत है? हाँ। गुस्सा लागे मारब ना, एक रोटी रहे वही मई नी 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 करके मऊ मऊ मारब ना हमका, छोड़ब का? तोहरे दिमाग में फिट होई गई बाटे, ई तोहार बिटिया ना है। हाँ, ना है हमार बिटिया। हमरे ये एक बेटवा में एक जानी थिया। जाना जो है तोरे एक बिटिया ना, तोरे लगे हम बियाह कई का इतना समझे? हमका तू सतावे आई है। हमार बियाह दोबारा भत, इहो बहुत बड़ा पापे होई गई बाटे। पाप तो भवे बा, हमहू पाप भवब जो तोरे संगे बियाह कइले। एक कुकुरिया के मुँह देख के ना जर जाई थी हम। अब जिन बोला, अब एक सब, इसको सच बोले जिन। काहे ना बोला? बिटिया। मैं बेटवा को छोड़ दे। माई, ए माई, यहाँ आओ। बोलाई ले अपने माई को, और माई वैसे ही है, देश के माई। माई देखा, ऐसी चल ना पाए, ये बात ना। अब तू घरे रहू, थोड़ा तुम्हें तकलीफ होए, तू बने खाई लेहू। और हम बिटिया हम लिया गए थे अब अपने संगे, हम कतौ अलगे कमाब खाबे, एक हम खियाई लेबे, तू पैसा भेजे भाई, एक आध महीने तू बने बर्दाश्त करे। हम बिटिया खुद हम बने खियाई लेना, ओकरे भरोसे थोड़ा रहबे। हम तो बहुत अच्छा जान को का की है कि आए कम से कम हमार परिवार के देखे, आपन भारी घर के सेवा में देखिए, ताकि दू ठे लड़किया लेके आपन जिंदगी हाँ, दू ठे लड़किया लेके हम देश भर के अब तू जिन बोला, काहे ना बोला? ना बतिया थी ना। हम बोलब। एक बात अब तू कहाँ जाबा? ए बिटिया, तू जो ना भैया देखा, सही बताया से, भैया से बोला करा, और माई, हम जाबे अब हम जाबे। चलो बिटिया। नहीं पापा, मत जा। नहीं। नहीं, मत जा पापा। अब हम मम्मी तो हमारे बेटवा। मत जा। तू चलबा का? हाँ। ए, तू हमका छोड़ कहाँ जाबा? ए बेटवा, हमारे संगे रहबा, मम्मी संगे रहबा? तोरे। हम तो हाँ, तो, हाँ, तब, हाँ, तो। चल बेटा। भले बा, जैसा किए वैसे भोगा जाबा। उनके बुलावा, हमने तो अच्छा, ये बतावा, ये बतावा, वो बिटिया दूसरे के रहा है, तब तो ओका मान के ना मारू, ओका खाना ना देऊ, तोहार हो तो ओका काटू ना काटू। हम करिन माई, हम गलती करी थी, हम ना करब, बुलावा। अब ना करबो ओकरे संग गलती? नहीं, नहीं करब, हमके हम ना कहा तू बुढ़िया टुलिया का थू है, अब ना कहबू है? नहीं, हम ना कहब, हमके बुलाई ले तू पहले, हम मर जाबे, हमारी गलती होई गई, हम अब ना कहबू बिटिया के हमरे? नहीं, नहीं कहब, कुछ नहीं कहब, बुलावा उनका, हम जात है देखे, रुका होइए तो बुलाई लिए भाई ये। ए, रोवत रहा, ऐसे ही। उनका बुलावा, हम आवत है। चलो जा। अरे भैया, ए सुना, ए भैया, ए भैया, अरे बेटवा, जिन जा कहीं। जाए दे, कुल गलती मान ले, बस जाए दे। भाई, जिन जा। कहीं जिन जा बेटवा, जाए दे। ई के है? ई के है? हमार बिटिया है। जाए दे, गलती बहुत माने से जाए दे, जिन जा कहीं। अब मान ले ना, जाए दे अब। बिटिया, अच्छा। रुक जाई, चलबू हम संगे। नहीं, तू कहाँ जाबा? एक बार मान ले, दोबारा ना आए। जिंदगी में पहली और लास्ट गलती हमार नहीं आई। हाँ। दोबारा गलती की हो, चाहे जवन पहले को रुके वाला बात ना थी। हाँ। हाँ।